फुआ, ए फुआ, कहाँ मर गऊ? आय? नैहरे वाले वहाँ लाई ढूंढा ना ले आओ खिचड़ी पे, तोहार मुँहे को पास फुलिया है। पालागी भैया, पालागी। इही सारे गोड़ हमार घाव लगा बा, इही तै सारे सोहरावत है। सारे नालायक लड़का आए करे, तू अपने महतारी बेटे से मारत रे। अरे बेटे से नाई मारे हई, खेते में गए हन, खेते में। ये देखा हो यार, सरसई फुलाइ गे बाबा। हाँ? सरवा ई रस्तवा जाए घोड़ीपुर कि ई जाए? फुआ के यहाँ ढेर दिन होइ गया है ना, समझ में ना आवत कौन रस्ता जाए, कौन ना जाए। केसे पूछी हम? हमें लगत यह हगनहटियो वाला जाए का? देखत है कुल रस्ता भर हग के पाट दे हन सरे। हाँ? दुनिया का आदमी सुधर जाए, लेकिन सरे घोड़ीपुर वाले कभो जिंदगी में नाहीं सुधरी ही। कुल रोडे रोडे किनारे हगे हन। आज से सारे 20 साल ऐसे हगत रहेन, आजो भी हगत हन। देखे भाई बूढ़े न, नहीं तब हाँ कुल खिचड़ी यही कुल हगा में बुड़ जाए। खूब खाए ले ही ढूंढा लाई, रोड नाय बनवाई सकत है। देखत है चौफेर हगिनाए हन। अरे बाप रे बाप, हगवा में बुड़ गए यार। हगिनाए हन कुल हरौ हरौ। अरे बाप रे, अरे उठावा यार, केहू जने भाई। अरे घोड़ीपुरा कुल मरियन का रे? अरे उठा, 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 उठा। अरे धन्यवाद भैया, धन्यवाद। हाँ भैया। अरे गिर गया, कैसे गिरा हो? खिचड़ी लइ जात है का? का भैया? खिचड़ी लइ जात है का? बिजली ना आवते तोहरी यहाँ? अरे खिचड़ी, खिचड़ी। खिचड़ी मर गयन? अरे यार, खिचड़ी लइ जात है का? का? खिचड़ी, खिचड़ी। हाँ, खिचड़ी लेके जात है भैया। यही हमार फुआ रहत ही घोड़ीपुर में। ए भैया। हाँ। सुनत है? हाँ, सुनत ही, बोला। कहत रहे राम बरन की यहाँ यह रस्तवा जाए। हाँ, हाँ, यही जाए, यही रस्तवा जाए। अच्छा, यही जाए। हाँ, हाँ। हाँ भैया, सुनात कम जाना। आई खड़ा करवाए भैया। उठावत है। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, लगत देखत है। अरे मोरी माँ, अरे बप्पा रे बप्पा, कुल हगवा गन्हाता। लगत नेड़ुआ उड़ुआ कुल सत्यानाश होइ गया। का बताई, इहे त हौ फुआ क घर। देखत है, 20 साल से ऐसे तंबू डाल के रहत हन, बनवाए नाय सकत हन, एक पतरा धइले हन, जिंदगी बिताए देत हन। कहाँ गएन? फुआ, ए फुआ, कहाँ मर गऊ? आय? नैहरे वाले वहाँ लाई ढूंढा ना ले आओ खिचड़ी पे, तोहार मुँहे को पास फुलिया है। आनंदवा कतन कहाँ मर गवा बा है, ना देखाता। अरे भैया, बैठा, बैठा, बैठा। अरे माई रे। पालागी भैया, पालागी। इही सारे गोड़ हमार घाव लगा बा, इही तै सारे सोहरावत है। तोहसे पालागी कर दी ना। आग तो लगा बा। ए नहीं ते दुनिया सुधर जाए, सारे घोड़ीपुर वाले कभऊ सोरे, कुल सारे रास्ता में हग हग तो उन्हन पाट दे हैं। तो का करी हम? ए भैया, पानी ले आई, पानी। आँधी त आया बा। हैं? सारे बिना आँधी पानी के गिरत है हम। देखत है पूरा घाव लग गवा अब हमरे गोड़े में। अरे पानी ले आई, पानी। नाही, पानी ना पियब। चला ठीक बा, तब बैठे। मीठ बा? बैठे। ठीक बा। करे आनंदवा? हाँ भैया। फुआ ना देखात है रे, कहाँ गइन? माई। अरे लाई ढूंढा कुल लियाई है, मजे के लाई लियाई है। अरे माई खेते में गई है। बेटे से मार दे माई के। ये भगवान, एक ते तोरे अरे सारे नालायक लड़का आए, करे, तू अपने महतारी के बेटे से मारत रे? अरे बेटे से नाई मारे हई, खेते में गए हन, खेते में। का? खेते में घास उपारे। घास काटे? हाँ। तो ऐसे बोल सरवा, का कहत है, बेंते से मार देहे। अच्छा, ई बताओ, ए बोड़िया छोड़ के धइ ले, और पानी वानी ना पियब, चला जाब, नहीं त अनियार होइ जाए। आवत आवत रस्ता भटक गा रहे, पूछत पूछत आए हैं, यहाँ तो रस्ता मा हगि दे, कुल देखत है गोड़ गन्हात है, जाब हम नहाब वहाब। अरे कहत ही माई से मिल ले तब जाया घरे। अरे? माई से मिल ले, अपने फुआ से मिल ले, तब जाया घरे। अरे जुआ खेलब छोड़ दिहा सरवा। हाँ, बम्बई में रहत रहे तो बहुत बड़ा जुआड़ी रहे हम। जब से यहाँ जिम्मेदारी होइ गई, हाँ, हर महीनवा कतौ न कतौ काम धंधा लगा रहे तो जुआ सब छोड़ दिहा। हे भगवान। अरे फुआ के बोलाए देते तो भेंट कर लेते, नहीं तो हम चला जाबे। यही बैठा, आवत है। ऐठी? बैठा बैठा, फुआ के बुलाई तोहरे आवत है। का जनी का सरवा बरबरात जो। देखा, फुआ ना आए, ननंदवा कनी कहाँ चला गए। यही बिना हम कतौ खिचड़ी फिचड़ी ना ले जाते, रिश्तेदार पहिले जैसे नहीं रहि गया हन। कौनो इज्जते भाव ना, इन्हें बैठाई दुआरे गायब होइ गया हन। का कहे समझ में ना आव। अरे फुआ पालागी। खुश रहा बचई, खुश रहा। जब होय तब यही बहिर बकलोल खिचड़ी लइके आवत है, काहे कि आम तो सुनाई मिली। और फुआ? ठीक बा भैया, ठीक बा। तबीयत पानी ठीक बा? हाँ, ठीक बा भैया। नहीं फुआ, मीठा पानी ना पिया। और कौनो हमरे नैहरे में कुल मर गया है, कौनो केहू भेजे नहीं है, बहिर बकलोल बाग के खिचड़ी लियावे के। और उ तो एक जने बताएन, मिला रहन, कहत रहन कि बिजली ना आई उते यहाँ गाँव में जल्दी। अरे बिजली ना आई भैया, नैहरे के हमरे कुल मर गया है, यही बहिरे बकलोलवा बाग खिचड़ी पहुँचावे। फुआ तोहार हे ही हाथ झटके वाली आदत अबे गई नहीं। का करी बचई, बुढ़ाई दइया, का करी? अच्छा हम जात है फुआ, तू हे ही बोरियवा हला ले ले जाना, हम जाबाई, नहीं तो अनियार होइ जाए। अच्छा भैया, जाबा? अरे माहिर, तोहू ही ठोकत हऊ, हैं? बड़ी बेकार फुआ हऊ, समझ ल हम तोहरे यहाँ आउब ना। ई हम गिर गए, हगा में गिर गए, हमरे घाव लगवा, अभी तोहू सोहरावत हऊ। जो भैया जो, जो तोके खिचड़ी तोहू के भेज देखा दे। फुआ बार बार जिन छुआ जानू नहीं। हला अपन लेके जा, ले। जो, हाँ जो। हला। बाबुन कहतन हम खिचड़िया ले आई। ले, खा। लाई ढूंढा। अब हम आज के बाद तोहरे यहाँ अउबे नहीं करब। जानू? हाँ, जो। एक तो जो निबहुरा, जो। रास्ता भर हागी दिए हैं कुल जने, और वहीं हम गिर गए, हमरे घाव लग गए, तो महतारी बेटवा सोहरावत है नहीं हमरे गोड़े के, हमारे तरह घाव लगा भाई। हाँ, जो निबहुरा, जो। अब हम ना आउब। हाँ, जा पालगियो न करब अब तोहन। हाँ, जो।